इधर देखत जा, ए से अटकुक माई, बी से भटकुक माई, सी से चटकुक माई, डी से डटकुक माई। देखा, के से कलुअक माई, यल से ललुअक माई, यम से मोखन क माई। देखा, हियाँ तक पढ़ाई दिहे ना, आगे कल पढ़ाउब, आज इतना सुनब जितना पढ़ाई है। चला, कइ बतावा तो, एकदम अंतिम बैठे हुए, आवा तो। हाँ गुरुजी। बतावा, ए से का होत है? अटकुक माई। बहुत सही, जा बैठ गया। रोशनी खड़ी हो, इधर आओ जल्दी से तो। बी से का बताए ही? भटकुक माई। बहुत सही, शाबाश, जा बैठ गया तो। लाल बुझक्कड़, जल्दी आओ तो। जी गुरुजी। डब्लू माने का होत है? गुरुजी का पढ़ाए ना है, तू यहीं तक पढ़ाए बाटा है। हम यहीं तक पढ़ाए है, लेकिन तू बहुत तेज है पढ़े में, सुने है, तबे तोहार नाम लाल बुझक्कड़ रखा बा। हाँ गुरुजी, हम बहुत तेज हैं, हम बताए देब इहू के मतलब। हाँ, एका बतावा का हुआ है? जानता है गुरुजी? हाँ। ए अहिन मोखने के माई। मोखन माई ए अहिन? हाँ, अहिन और अहिन। हाँ। उल्टा बैठी अहिन। जा, बैठ गया, बहुत तेज है तू।